ए रे दखिनाही, सुन त बताई एक बात और तुहका। मोटकी और ललकी जाने ना पावे, नहीं तो जानती है, दीत त वही पैसा, जान लिया कि घरे में गरहने लगइहैं वही दोनों, अगर जान गई तो। नाही अम्मा, तू ऐसे निश्चिंत रहा, हम केहू के जनुआउब ना, तू चुप्पे हमें दइ दिया, हम जाए लागब नैहरे, तो हमें दइ देहू, हम लइके चली जाब, रास्ता में साड़ी खरीद लेबै, अपने नैहरे से ब्लाउज सील लेबै, पहिन के अउबै, तो सब जनी जनिहैं कि नैहरे में पाए हैं सड़िया। जानिउ अम्मा, तू अकै टेंशन न लिया, तू ऐसे निश्चिंत रहा, केहू के जनुआउबै न करब हम। अच्छा चला फिर ठीक है बहिनी, जेतना उपाय तू सोच लेहे बाटू, तो जाना कि तुहें 5000 रुपया मिली है, अब तुहें हम रुपया दइ देबै। जानती है, और तो हम केहू के जल्दी से पैसा वैसा दीत नाय, न ललका कबो हमरे हाथे 1 रुपया पाए, न मोटका पाई। मुला तुहका मानी जानी थी, तुहका मोहाई थी, तू छोट अहू, ऐसे तुहका दइ दीत है। आ जा नैहरे, नैहरे में आवे लागू तो साड़ी वहीं खरीद लियो रास्ता में, आ हियाँ सामने हम साड़ी ना लाके दे पाउब। जान गऊ, तुहें 5000 रुपया दइ दिया, बस चुप्पे से लाके निकरवाई के। अरे बूढ़ा, तू तो हमरे मन का एकदम से कमवा कइ दू। जा बूढ़ा, तोहरे मुँहे में घी शक्कर बूढ़ा। आज तो तू हमार एकदम से दिला जीत लिहू बूढ़ा। आज तू कहि दिया कि हम जौन है तोहे घोड़हिया लइके बैठा के घर चली, हम तोहे घोड़हिया बैठा के लइके चली बूढ़ा घरा ले। अतना तोरे ऊपर खुशी यही। अच्छा चला ठीक है अम्मा, आ चला चला नहा वहा लिया, केउ कपड़ा वपड़ा धोए के दी फैलाए। दुपहर भा बा, देखतिया घाम खुल गा बा तना। अब चला नहा वहा लिया, खा वहा लिया किंचा। देखा तो घरा बना वना बा कि नाही। ठीक है बहिनी, जा पानी ले आ, चला भर के धरा, तो हम वही लागे नहाई वहाई। अच्छा, तो चली खाई वहाई, दुइ चार कर भूख लाग गए बा बहिनी, का करी। चली गए तो खेतम नहीं नहा खा ली तो कहें जाइत, लेकिन हम कहें देर हुए भाई, देखे तो तू का उबे नहीं भाई, तो यही से दौरी गए, हम कहें जाई उठवा दी, नहीं काहे उठवा पावे ना पावे, केहू मिल जाए तो उठवाबे करे, नहीं तो का उठाए अकेले लइके आए करबिया, तो यही से गए खेतवा का, नहीं तो ना जाइत। नहीं अम्मा ठीक है, हम चलते ही पनिया भरबे, और तू आवा नलका पर का, धोती वोती हम लइके चलते ही आए, तू सिर्फ चली आवा बस, हम चला तू का पानी भर दीता, नहा लियो जल्दी से। दखिनाही ऐसा तो बड़ी खुशी है, ऐसा तो जवन कह दिया तवन दखिनाही कह दी, यही जान लिया इतनी खुशी बाय। ढेर दिन होइगा अपनी बिटिया से ना बतलाइन, चली नहा ली खा ली, तो वही लागे बतला ली अपनी बिटिया से, कह दी फोन लगाओ तो बहिनी, बतलाई वही लागे है नहीं तो। जब से हमारी बिटिया ससुरे गए तब से बतलाने नहीं अपनी बिटिया से। करबी लइके आयन, लगायन, काटी, अब गोरू गाय भैंसिन चरे आवे तो वही लागे बांध दी, खाए लिए एक बोर, पाए जाई फुर्सत, बांध छोड़ दी, अपन छाए में खा बैठे पगुराए, एक बोर खवाए के संझा के फिर जल्दी लाग जाए कि जौने, नहीं तो लगबो नहीं करती। अब खाए के तवाई भैंस खवाई, तवाई लागे दोपहरिया में चली सोई पहुड़ के। है नाही तो। आवा बहिनी जाई जल्दी से नहाई बा, भरे हुए दखिनाही पनिया एक बाल्टी ठंडा ठंडा, घमो लागा मारे गरम के लाग गया, दहिया की जौने जुड़ाई जाए। है नहीं तो। नहा अम्मा जल्दी जल्दी, पनिया भरे यही नहा। हाँ बहिनी चला आवा फिर जल्दी जल्दी नहा ली, चली खाई चार कवर, लाग गया बड़ी भूख। खा ले ना, बस कर दखिनाही, अब बस कर पनिया भरे का। ले चल पनिया भर के हुआँ पानी पिए, घरा के बाल्टिया। चलता है घर का पानी लइके जल्दी से आवा, अच्छा? अनी गर्जिया की ताई बूढ़ा का धोतिया छाँटे के परे तो बहिनी आज छाँट धोए के सब फैला दिया भाई। जवन जवन करइहैं बूढ़ा तवन तवन कइ दिया, लेकिन 5000 रुपया बिना लइ लेहे बूढ़ा से मानब ना, चाहे जवन होइ जाए। आई बहिनी देखी तो का हुअत है घर, अब खनवा वनवा का जनी बना बा कि नाही। चली परस दी, बूढ़ा खाइ लिए, जाए अपन पहुड़े बैठे कहूँ। या मोरी बहिनी, हम ई का देखित है, आय? ई फुरया कि झूठे हमें देखात है ऐसे? या मोरे रमवा, 12 बज गए हैं, रसोइवा साफ ही है। अब कहाँ गई है मोटकिया ललकी दुइनो? कहाँ चली गई? कौने लोक का उच्छिन होइ गई? हमारे खाना न बना। आई ये मोटकी ललकी कहाँ का उच्छिन होइ गई? कहूँ देखात नहीं। दुअरवा मेहरवा कहाँ चली गई बहिनी? अरे वो दखिनाही, दखिनाही, अरे हियाँ आओ तो तनिका बहिनी। अरे का बा अम्मा? अरे काहे का तो एतिया से गोहराऊ, हम हैरान होइ गए तार बोलिए सुन के अम्मा। अरे बहिनी, हम इहे कहत ही, मोटकी ललकी कहाँ चली गई? कहूँ देखात नहीं, देखात खनवा वनवा नहीं बनाई, भगवान कहाँ के चली गई दुइनो मिला? कहाँ चली गई अम्मा? बड़की जिज्जी और ललका जिज्जी ना देखाती हैं, फिर कहूँ चली गई का घर हमारा छोड़ के? अरे चल तो दखिनाही देखी तो पुरन के घर तना दुइनो मिला जाके बैठी हैं, नहीं तो हुआँ जाए जाए बैठी हुई, खाना न मिले खाए, सारा दिन उपास है करे के पड़े आज। हाँ अम्मा, चला चली देखी तो कहाँ चली गई बड़की जिज्जी और ललका जिज्जी, घर छोड़ के ना देखाती हैं। कैसे दिन बीती है राम कठिन जिंदगानी। के कमाई मिली बेटी हिरदय लगाई, के कमाई मैया मैया कई बोलाई, के कमाई मैया मैया कई बोलाई। कैसे दिन बितियै राम कठिन जिंदगनिया, कैसे दिन बितियै राम कठिन जिंदगनिया। गजब बूढ़ा हमरे साथ ऐस कइ दियती है। हमें एतना बूढ़ा के ऊपर ऐसे भरोसा नाही रहा कि बूढ़ा हमरी ताई आँखी मूंद लइहैं, दुई बेटवा का पतुआ का खोद के गाड़ लइहैं, एक बेटवा पतुआ की ताई उनके आत्मा एतनी बड़ी बाटे। बूढ़ा जा बूढ़ा, जस करती है सब अच्छा करती है तू हमरे साथे। हे हमार बड़की जिज्जी, जिन रोवा बड़की जिज्जी, करत यहाँ जवन करे दिया बूढ़ा का, रहा दिया बूढ़ा का, जवन करत यहाँ करे दिया, दई दिया दक्षिणा का, लई जा धई लिए, जी जैसे करे वैसे पाए। कई दिन खइहैं वकावे, कई दिन खइहैं, भाई भाई के अंश केहू खाई के राजा ना होई जाए। बड़की जिज्जी, हमहू तू मेहनत कई के, मजूरी कई के, भीख मांग के खा लीन जाए, लेकिन अब बूढ़ा के घरे ना जावा जाए बड़की जिज्जी, अब ना जावा जाए बस। अब चाहे जवन होई जाए, जब बूढ़ा हमरे तोरे चोरी यस कई दिही ललका दक्षिणा के साथे, तो अब बूढ़ा के घरे ना जावा जाए, चाहे जवन होई जाए बड़की जिज्जी। ए ललका बहिनी, जब तू कहत या तो हम कुछु न बोलब बूढ़ा का, बिल्कुल हम कुछु बोलबे न करब बूढ़ा का बहिनी। जानू ललका, हम वहमा का मनई होई, हमरे सब सबर है, सब संतुआ खाए, जेका मन कहा बूढ़ा वहका दे दिए बहिनी, लेकिन हम बूढ़ा से मांगे न जाब कि अम्मा हो कि केहू हो कि दुश्मन हो कि हमें दे दिया, हम भूखन मरत हई, आज हमरे खाए का नहीं ना। हम बूढ़ा से मांगे कबो न जाब ललका, तू घबरा ना, तू ऐसे निश्चिंत रहा बहिनी, हम भीख मांग के कमाई के खाए लियब, लेकिन अब वंश के बेटवन से कबो न कहबे कि लावा तू हमें कमाए के दिया तो हम खाई। जाए, उन्हीं अपनी माई के कमाए कमाए दिए, उछिन्नी काटू, उन्हीं के भर दिए, जितना भर पावे वह धरे, उन्हीं दक्षिणा के बैंक बैलेंस, जीवन बीमा खाता, LIC तो का तो खोलाए दिए, वही मोटाए जाए, रुपया ऊपर पैसा सब का उनका मजबूत कर दिए बहिनी। वही तो नीक मनई है उनकी ताई, वही तो उनका गया बनारस करिए बहिनी। हमहू तुहू काम करा जाए उनके बूढ़ा टूढ़ा के, हमहू तुहू कुछ करा जाए, जवन करिए वही लग दक्षिणा हो करिए बस। हाँ? या मोरी बहिनी, यही दू जनी बहिनी, इनका दू जनी का भवा, तरुआ ये सब मुँह हिलगाए हिलगाए हियाँ आए के बैठी हैं। आखिर का होइगा बहिनी? कवन यस चक्कर चलत है इनके दुइयन के पीछे? ये कौने वहमा बाटी भगवान? ये आए आए बैठी हैं, देखत ह। ये घर में, एमा खपड़ैलवा में पुन्ना, ये घर में कहाँ हियाँ आए के बैठी? बहिनी, एमा कीड़ा गोटा दुनिया रहत है। का जानी के हियाँ पठाई दिहिस। चला हियाँ बैठा। आवा बुढ़िया का गोहराई त, नहीं त हियरा करे उ। आखिर बताए त दिया, हियाँ बाटी दू जनी है। अरे हे अम्मा, अम्मा, अरे यहाँ बाटी ललका जिज्जी, बड़की जिज्जी, आवा, हुआँ ना हियरा, यहाँ बैठी बाटी। आवत ही रे दखिनाही, आवत ही। कहाँ बैठी हैं भतार काटिन दुइनो कि घरे खाना पानी ना बना, ये घूमे बहिरियानी है दुइनो माई, सुअटा लइके आवत ही, घबरान काहे बाटी? अब्बे इनका सबका तूर डाई टंगरी हम, काहे चिंता केहे बाटी? ए, जल्दी आवा अम्मा, जल्दी आवा, देर ना लगावा। अच्छा। अरे या दुइनो नानी, हियाँ का करतिया फलाने के माई? हियाँ के का आशा लखतिया कौने भतार के? हुआँ हियाँ इंतजार हुअत है दुइनो जनी के। खाना पानी नाय बना, हियाँ आया बैठ बैठ तू अगुआरतिया माय। के का आशा लखतिया दुइनो जनी? बतावा ले, हम घर मा भरे में कुल हियर डान, कहाँ गई ललकी दखिनाई, कहाँ गई? हमार तो जीव डराए गा, का जानी कहाँ दुइनो चली गई। ये हियाँ बैठी हैं, का जानी के का आशा लखतिया, इंतजार करती हैं कौने मनसेधू का। ये कौने मनसेधू का आशा लखतिया है हियाँ दू जनी बैठ के? अपन मनसेधुआ त ना बलाए ले बाटू, यहीं का एक कोठरिया मकई खड़हरवा मका। अरे अम्मा, का पूछती है? ऐसा से मने कौनो आदि माद ना रहता है। चला हम बना दी चार रोटी, खाई लिया, इनका सबका इंतजार ना करा जानू अम्मा। का इनका सबका इंतजार करत हो तू? जा, जहाँ मन कहे, जवन मन कहे, तवन कर, ना बनाई तो रह दिया। कवन दिक्कत ही है तुम्हें? चला हम बनाउब, खा बैठ के, काहे परेशानी है? हाँ तो बूढ़ा जातू नाही, जातू नाही बूढ़ा, तोहार तो छोटकई पतोहिया ऐसे बनावे खवावे जाती है, गोड़ हाथ से मींजती है, तब काहे हमरे पीछे परेशानी है बूढ़ा? जा सब वही का नौना कइ नाही दिया तू, जीवन बीमा कइ दिया, बैंक कइ दिया, बैलेंस कइ दिया, सब कुछ कइ दिया बूढ़ा, काहे का हमका आई बाटू गोहरावे, आय बूढ़ा? इनका भतार काटिन का के बताए दिहिस भगवान कि दखिनाही के नाव हम बीमा कराए, यही रुपया जमा के, यही 5000 रुपया दीत है धोती साड़ी लेकर। इनसे के बताए दिहिस भगवान, हम तो खेतवा में बतिया चलाएन, जहना सुनत त नाही रही का जनी ये दुइनो। हे बूढ़ा, केकरी ताईं डंडवा लइके आई बाटू बहिनी, एतना बड़ा सोटवा? हमरी ताईं, हमरे बड़की जिज्जी ताईं? चुप्पे ई सोटवा लइके जाए चली। हमसे, हमरी बड़की जिज्जी से तू कौनो मतलब न रखियो बस आज के बाद। एका हम तुहें बताइ दीत है बूढ़ा टूढ़ा, जान गऊ कि नाही? एका समझे रहू, आज के बाद ई सोटा डंडा लइके नहीं दखिना का मारियो, नहीं गरियाऊ, जेका दियत लियत या, जेकरी ताईं मरत या। ना हमका कुछु देहे है, हमका बड़की जिज्जी का, और ना हमरी सबकी ताईं सोटा और लाठी लइके आयो, नहीं ठीक ना खाई। एका जान लिहू बूढ़ा।